खेते जाते हैं। का करे? जाई धनवा देख ले। अच्छा। गोरू ओरू न पारा हूँ। हाँ, तो जा देख के समय से लौट आया। ठीक है। हाँ। ठीक है, तब हम खनवा वनवा बनाए रहा। हाँ, जा तू खेते, हम जाते खाना बनाए। हाँ, खनवा बनाऊ, आऊ जिन, हम देखत रहब हुआँ। चला, ठीक है। हाँ, गोरू देखब हुआँ। खाना उना बनाई लीन, अब सईत मान दीन, सारा काम कई लीन, और अबे तक आए ना आए। चली देखी का करत है खेतवा, आ हमका ये रोकबो भैन कि आऊ जिन। चल तही देखी त बताई हम। का बताई, खेते त हम पहुँच गए, आ कतहूँ इनके पता है नाय, कतहूँ देखातो नाय यहाँ। कहाँ चला गए? का हो, कहाँ बाट्या? देखात नाय है, कहाँ है? ए रिंकिया के पापा, ये देखात ही नाय है कतहूँ, का जनी कहाँ चला गएन। चली देखी, तिनका हम घरे बताई, इनका हमका बताए खेते न जनी कहाँ निकल गएन। इनके आदत खराब ही है और कुछ ना है। जइहे है उमुर तो चला जइहे होमुर। आओ, भाई बा। कहाँ ना का? नाही भइवा, गएन काम पे। काम पे गए? और का? कब गए? आज 6 बजे चला गए। तब तो ठीक है यार, बढ़िया है। और बताओ, का हाल चाल है? ठीक है, तोहार का हाल चाल है? माँ तो एकदम बढ़िया चलता है। चला, बढ़िया चला। हाँ, ये बहाना रहा, कहे भाई से मिले आई, तो बहाना से आए हैं ना। हाँ। बिना देखे दिला ना लागा। तो का? अच्छा। हाँ। हमरो नाहीं दिला लागल बिना देखे। अच्छा। हाँ, बहुत बेचैन रहे। अच्छा, अच्छा। हाँ। तो आज कहती हमरे दाल चुक गया है। दाल? हाँ। अच्छा, तो ऐसे करा। हाँ। जाई हम अदहन दाल कूटे। हाँ। हम जाई अपने घर से दलिया लेत आई। चला, ई काम तो बढ़िया है, जा ले आवा फिर। हाँ, अब वही संझा की। हाँ, हाँ, जा ले आवा, जा। अब भाईवा कह के ना बुलाओ, अब चलाओ डायरेक्ट। हाँ, ठीक है, जा दाल लेके आवा, जा। हाँ, ठीक है, हम जाते हैं। चलो ठीक है, एक मुर्गा फंसाए ही, काम चलते रहे, दाल नून चलबे करे, हमरे मनसेधू कमाई बचे तो। चली देखी दलिया बिन पछोर ले, धई देखी टाठी ले आई तो आई। दलिया कहाँ गए? कतो ना देखात, कतो ना देखात। दे दी ओखर। आखिर हमार दलिया का होई गए? आय, के लाई गवा? बतावा बे, हम धई के जातिन यही राम क मर्जी, हमार दलिया के लइके चला गवा? कुछ समझ में आवत ना है। कहूँ कुकुर उकुर त ना लइके चला गवा? बतावा, इतना महंगी दाल, हम 200 रुपया किलो दाल खरीद के लाए, आ हम का धई दिन तनी पहरे, का जनी कौन दलिद्दर आई गवा, उठा ले गवा। एक कुकुरों से आजकल देश उठाई गए, कुकुर आए हमारे यहाँ, जीव भी आए हैं यहाँ। ई कहाँ चमेलिया का आदमी हुआ लेके दलिये भागा जात है, ओकर घरा वहू वाला या। ई लागत है केहू खिया लेके जात बा का? चला हम ऐसे वहीं झांकत है। लागत है कुछ दाल में काला है, देखत है, एमू लेके भागा जात है। जात है एकरे घरे हम बताई थी, जाई एकरे मेहररुआ से बताई। कहाँ गऊ? तू लेके आई है? हाँ। अरे हम इहे तो लखत रहे ही, सब उठा लाया का? उठा लाया सब। चला भले के अब एक आध महीना चले हुए। हाँ, चले। हाँ। चाय वो बनाई पी ले। ना, चाय वो रहे दे। चली मऊ, बे चुपके से चला आए लेके भाग के। हाँ। हाँ, का जान पावे थोड़ो। क्यों देखिस त ना? क्यों ना देखेस? चुप्पे से ऐसे बस ऐसे बिने खातिर धरे रही। हाँ। और लइके भाग ये जात यहाँ कुकुर उकुर लइके वो। चलो ठीक है, हाँ। चालाकी बुद्धि से काम की है। हाँ, ठीक है, ठीक है। चली फिर? हाँ, हाँ, चला, का करबे, अब बने तो खाना वाना मन कहे तो आया खाया फिर। नहीं, अब आओ, जल्दी जल्दी आओ तो फिर जान जाए हमारे वो। हाँ, तो जा। हाँ, जाता है। काम कमाई, दुनिया संसार में इस तरह हम कतहूँ दुनिया में देखे ना। बतावा, पूरा डिब्बा हमार गायब होइ गया दाली के, का बताई हम, इतनी बड़ी अंधेर तो हम कतहूँ देखे नहीं। रात क्या का बा? का बरबरात ही? बतावा, दाल धरे बिने बिना, अब पता ना है, हम जैसे बाहरवा निकाल के धरे, कहे घरम से जाई टठिया लेहे आई, अब बाहरवा निकरत है तो डाली डिब्बा ही ना आए है, का जनी कौन कुकुर बिलार दहिजरक नाती ओका हैजा माई लेहे जात रही, उठाए लइ गवा। अगर ओका हम पाइ जाई ना तो ओका हम मारत मारत ओका हाथ गोड़ तोड़ डाई दे। कबो हमरे घरे दुआरे देखाए न परत। लइ होई तो लइ जा, जाए दे, संतोष करा। कैसे संतोष कर लेई? हमरे फ्री के रुपया ना आया है। चला, तोका दूसर दाल ले आ दे, लइ गया तो लइ गया। हाँ, दूसर दाल ला देबे। दूसर ले आ दे। अब का करबू? अफसोस करबू? हाँ। अच्छा, रह दे, अब हम करता ही, अब बैठा बा, ओका छोड़ दे। कैसे छोड़ दे? पहले ई बतावा तू, आ कहा त हमका जात ही खेते, आ तो हम खेतवा गए तो तू कहाँ रहे हा? हमका तो खेतवा में कतहूँ ना देखाने हा। तो का करे हुआँ गए रहू तू? तोका देखे गए रहे ही। एक जने मिल गए, बतलाए लागे। तोका ऐसे गाँव ना भरे के उठाई गिर मिल जाते न, उनसे बतलाई लागत हिया। भाई, सबको उठाई गिर कहबू तो हम केकरे खिए जाब? केहू तोहरे दुआरे आवत कि तू ही सबके दुआरे चाटे पहुँचा रहत हिया? भले नहीं आवे। भले अब आइए तो तू ही तो देखी है। भले नहीं आवे। हमका का देखिए, जे हमका देखे आई, उनके आँख है ना, ऐसे नोच लेई। हाँ, तो कहा नहीं कि तू ही क्या देखी है, अब भले नहीं आवे हमारे खिए। अच्छा, हम जाते ही, वो जगह है, कुछ काम से जाते ही, और आवत ही, तू अपन देखा, रह दे, छोड़ दे दाल, हम देखा, दूसर ले आओ। हाँ। आ जा दाल लेके आए, संझक बनो दाल ना आए, बताओ, 5 लीटर हमार डिब्बा पूरा उठा ले हुआ। ठीक है, ठीक है। चूतिया की बात है, मार। का बताई बहिनी, बतावा, हम 5 किलो डिब्बा दाली के निकाल के बाहरे रखे, आ घर हम चली गए टाठी ले। हाँ। अब भैया घरे से बाहरे निकलत आए तो हमार दाली के डिब्बा ही ना आए। का जानी कौन दहिजरक नाती कुकुर बिलार उठाए गिर आए, हमरे दुआरे डिब्बा उठाए के लेके चला। चुप रह तू बहिनी, कुकुर बिलार नाही लइ गए। हाँ। तोहार मनसेधुआ देखे उनके खिया लइके जात रहन है। केकरे खिया? बड़का घरा में। अरे यार। 5 किलो डिब्बा ऐसे भरे लेहे चला जात रहन, हम देखे तो हम ऐसे झांकत रहे हैं, फिर वहीं लुकाए के उनका देखे कहाँ ये जात हन भैया, इनके घर ते हमू रहा, हमू कहाँ लेहे भागा जात हन। अरे या मोरी माई, बतावा हमसे कैसे बोलत हा, ए मनसेधु बहन नदिगाड़ू। ये खुदे जब बतावा ए लायक बाटेन, हाँ? और जाए के उही के देत है, और तोका पता ही नहीं है। हमका का पता बहिनी, तबै त हम गरहे खेते, हमका कहेन खेते आऊ जिन। हमका लागत हम इनका खेते हेरत हेरत गए है, और इनके खेते में पता ही ना रही। अरे हम देखे त हम कहे जाई बस उनसे बताए आई। भले कहरू बहिनी बताए दू, अब इनके ऊपर हम ध्यान रखब। अगर अब हमार कौनो चीज गायब होइ गया त इनका नदिगाड़ू हम पीटत पीटत इनका हम हाथ गोड़ तोड़ जाऊ। चला ठीक है, देखू बताऊ जिन कि वही बताए। नहीं हम बताउब ना। हाँ। चला ठीक है, भले हमका तू उ कर दे या होशियार कर दे। हाँ। हाँ, कहू। हाँ। ये सब्जी लाए ही। अच्छा। लेका थोड़ा बनवा नो। हम आवत ही, केहू बुलाए है हमका। चला ठीक है, जा। हाँ, ई दे दी? हाँ, रख दे। आ तनिक हम जात ही, वही तनिक पछवरवा देखी, कुछ घास ओस है, ओका उठाए बहाए आई गोरुगन का, आवत ही। जा, ठीक है, हम जात ही, केहू बुलाए है हमका। जा, जा, ठीक। हाँ, जा, जा। मौका तो अच्छा है, धरे है सब्जी, कतो डोली हुआ है भैया, ले ली चला जाए, दे दी ओकर, वहीं बने हमहू खाब, देखत तो नहीं है, के जान देर लागे। चला दहिजरू के नाती यार, तोका चला तो तोका आज हम ना ऊ कुटान कूटब ना कि कबो न कूटा का हो गया तू। चला, हमहू आवत है। देखी जौन तू भौजी के लइ जाए, लइ जाए, तो साग भाजी दाल खियावत है ना, तोका हम खियाई थी। कहाँ गऊ? ले, सब्जी हाथ ले। अरे, ने बिगाड़े थे। सब्जी, दाल भात पे लाई। रुकी रहा तो, इनका जगाड़ू कहाँ है? इनका है? अरे, काहे के ना छोड़ दे? छोड़ का दे? रहा दे, हमसे बताए नहीं, इस तरह नहीं करे, बिना बताए मारा। काहे ना मारी इनका? बतावा, ये मारे आज उग जा रहे हैं, हाँ? का बा, का बा? का बा? ए भौजी, जौन धर्म बोल ज्ञान यहाँ, ये दाल नून, इनका साग सब्जी बतावा, 5 किलो दाल के डिब्बा हम खरीद के ले आए धरे, ए ले एक इनका भौजी दाल और अरहर खियावत हाँ। अरे राम। अच्छा, का हो, तोहरे घरे गए रहे, उठा लेवे? हमरे घरे ना गए, जब भौजी मंगावत है, तब लाई लाई दे। मंगा, ए, खुदे लेके आवत हा। अरे राम हो। पहले केवाड़ा इनका खुलवाओ, बताइए इनका हम। खोल केवाड़ा, काहे ना खोलती है? खोल। अरे, का बा? का बा? जब खियावत है तो खात है का? हम अपने खात है का? ना हो रे, बहुत ज्यादा तू तेज ना हो, ना खाओ, सब फाट गया, मुंह में आ गया। समझू ना? क्यों रे? पता ना है, उल्टा ना लगा खावा। अरे मन से दुआ कमाई, पूरा जिंदगी खाए खाए भैंस और चली आया। का बात किया है बे, यार, अच्छा, शांत, शांत, शांत ना, तो का मारे मारे के फूटी फाट गया, तू बोले दिन। अरे, रहा यार, इतना तो मारू। मार। हाँ। कई दिन आता भतार खिया इसने? अच्छा, हमार भतार रोज खिया खिया तो बिहान आज मोटान चली आए बाटू। तो पा झूर हड्डी ये रुरान जात बाटू। ऐसा तो का अच्छा, सुना, सुना। हाँ। ए, झगड़ा जिन करा। ए आपन आदत सुधार ले, ए आपन सुधार ले। ए का सुधार ले? हमार कौन आदत? सारी जिंदगी कमाई, तब हजार हजार रुपये साड़ी रंगा घूमत हम जानी ना। घूमत क्या भतार की कमाई अरे है? हाँ। वो तो देखा है कि कमाई। खत्म करा, झगड़ा जिन करा। कब देखात है? हाँ। हम देखे। अच्छा, चला। तू का देखे? चला, बस। आ, तू तो चला ही जाया यहाँ से, चला ही जाया, चला ही जाया। मैं तो कहा, आज हम पीट पीट के ना मारे लहास बना दिए, का जान ले, हाँ। इतना तो मारू। मारू ना, चलो तो का, हम घर तो का बताई, चलो तो का, हम घर में चलो। इतना तो मारू। तो चला ना ठीक है, चला तो का भौजी के खो लाया, लाया जौन खियावत। चला, चला। तो दाऊ नसिया, नसिया। नसिया लाया बा, तो हाँ, इसे निकुरुआ मार भरता होई जाए। लतवा, लतवा तो मारू, हमार तो लाल होई गया। तू हुआ के लाल कर दे, अबे का समझे, अबे तू हम, नीक मनई के पाले ना पाले। चला तो, अरे, बस करा। हाँ, बस करा।